अरे, अरे। गाड़ी घोड़ा ना लेके हमका पहले दौड़वावत है। अरे, जंगलवा में कौन गाड़ी घोड़ा चलता है? बैठ जतई। चुप रह, हम ये ना बैठम। पगलान है, दिमाग तो अरे, खराब है। जंगलवा में कौन तोहन व्यवस्था दे भैया? हेलो। हेलो, अरे कहाँ बाटू? हम आई मजे दूरी आके कि जल्दी से आवा, ही बसवरिया खड़ी। तू बसवरिया बैठी रहू, हम ही गड़हवा बगलिए बैठा यही। समझ में औते ना, कजनी कहाँ हुआ, बात है, रुकी रहा। जल्दी आवा, मनई आवत है, हमारे डेरा लागत है, जान लिया। अरे मनई इधर चाप चूम देबे, रुकी रहा, का टेंशन ही आना हुआ, आइए। जल्दी से आवा, ही बसवरिया के लगा है, मान मनई यहीं है, हम पढ़ाई। कहाँ है, दिखात ना अभी। जल्दी से आवा, ही बसवरिया खई। आवत है, रुकी रहा। जल्दी से आवा, हमरे घरे केहू बाव ना, हमरे डेरा लागत ही बसवारी में आई है, जल्दी से आवा। का? अरे का बताई, संझा से कुछ खाए पिए नहीं, बहुत तेज पियास लाग हमरे। का बसवारी में बैठी हूँ? कहाँ बाटा, जल्दी से आवता। अरे बसवरिया में कुछ तोहे काटा ही नहीं। कहाँ बाटू? अरे ही बसवरी के, अरे लुक जा हो, मनई ये खावत बा, बैठ जा उधरे, भाग जा। देखन मनई ये लुक जाया। जल्दी आओ। जल्दी, जल्दी, रे, गोड़वा में तोहरे जान पानी। अरे, अरे। गाड़ी घोड़ा ना लेके हमका पहले दौड़वावत है। अरे, जंगलवा में कौन गाड़ी घोड़ा चलता है? बैठ जतई। चुप रह, हम ये ना बैठम। पगलान है, दिमाग तो अरे, खराब है। जंगलवा में कौन तोहन व्यवस्था दे भैया? तो हम यहाँ रही रूही में बैठब, कुछ काट ओट लेते हैं। सुन, घरे पहुँचते मान हमरे माई के एक गोड़ धइले। चुप रहा, हम गोड़ ओड़ ना धरब तोहरे माई बाबू गोड़ में, जो हमका लिए जात ना दोस्त। अरे पागल के खिसियात है तैं, तोका हम बियाह करके ले चलत ना ही, तोका भगा के ले चलत ही। सही कहता है। ताकि गोड़वा धइ लेबे ना, हमरे माई खुश हो जाए। अच्छा, हम ताकि घर में रहाई दे। कबहुँ सोचबो जिन करक हमरे माई बाबू गोड़ मीचे, इहो जाने रहा। गरमा जा तू मलकिन, बड़ा है। हमरे डर लागत नहीं, कुछ काटे पीटे ना। अरे ना काटे हम बाटी ने, उनकी पहले ससुर हम खुदे काट लेबे। ये पेड़ बा, आप पहले छहा ले। अरे तो हमरे गोड़ पिरात बाटे, बैठे। अरे राम हो। राम हो। अरे गोड़ तो हमरा पिरात बाटे। अब तोहर हम गोड़ मीजब। अरे जिन जा, मीज जा। तू बताओ जिन मीजत तोहर गोड़। अरे कजनी का करबू? अरे तोहका हम भगा के पछतात रही। अबे मौका हम जाती घरे रहे। अरे ना, ना, रहा जिन जा। जल्दी जल्दी मीज, बहुत तेज पिरात बा। अरे मीज देते, ऐसे करा, चला। पहुँचते मैं माई गोड़ धरू तुरंत है, उलट जाओ माई गोड़। एकदम उलट गया, तुरंत ही आशीर्वाद दे चाप के, ताकि रहा दे घरे में। अबे कबो भगी ना रे, पहली बार भाग। अच्छा, इते बताओ, अच्छा, अपने माई के कसम खाए कहू, केहू के साथे भगित नाई है? हम कहियो दिन भाग के, ई नई बात है का, नई बात है कौनो? अच्छा, जौन करे तौन करे, अब लेकिन भागे जिन, हमरे खिए रहे, सेवा भरपूर करबे, जानू कि नाई? चला देखी, दिखाई। हाँ, देख लुकाओ, देख लेबू तू। बड़ा है। का बताई भगवान, सबके लड़के बच्चा हैं, शादी बियाह होई के पतोह हुआ गई हैं, आराम मिलत, हमरे हुआ जात पतोह आराम मिलते, थक गई हैं। देखा, वो हमार घर दिखाए लाग ना। हाँ, यही है, पहुँचते मान तुरंत माई के हमरे गोड़ धरू। जाने होई तहार घर है ना, हम तोरे साथे भगबे न करी। का हुआ? जा तू बहन भाई, जा, जा। कहाँ भाग जाए हो? कहाँ भाग जाए? चला आवा। चला। मार देबू तुरंत ही। बड़ा इज्जत के वाट लगा देती तू। हाली हाली कदमा बढ़ावा हमारा हो, घरवा में माई अगोरत बाटई पानी हो। माई। अरे खड़ी रहा। कहाँ? माई, ए माई, अरे चुप रहते, सावधान मुद्रा खड़ी जाओ। माई, ए माई, देख के आई जा। का हुआ रे, चिल्लात है, काम करे ना देत? अरे यार, देखबे के यार खड़ा बाटे। माई, आओ देख। अरे का हुआ रे नदी गाड़ी? ई केकर बहिन बिटिया लिया के भगाई गाय बाटे? अरे गउँवा दुश्मन थुकौबे का रे? माई आए खड़ी बा, चल चुप मार, पहले गोड़ धर, चला जल्दी। गोड़ धरा, माई कहो आशीर्वाद दे। के आ रे ई नदी गाड़े? माई टेंशन जिन ले, तोर पतोहू आए। तोहरे माई गोड़ जैसे मनई के। अरे चुप रह तू, बहुत बात बोला ताहू तू। माई आज गोड़ न रहे माई के। माई ते टेंशन जिन, तोर पतोहू आए, विवेकवा सढ़ुआइन है, टेंशन ना तनी क्यों। अरे नदी गाड़े, पूरा गउँवा देसवा फंसौबे। का फंसाओ, तू से बियाह के हम भगा लिया है, जवानी में चरचरात रही। पहले न बतावे चाहे, तोरे बाबू से कह दे, तोर बियाह कराई देते। कह जाए कहीं, कह जाए कहीं, तीन चार बार पकड़न बतियात, ना कराई पान बियाह। गोड़ धरे तहन माई आशीर्वाद देबै ना। देही, देही, आजकल देबे करे ही। बहुत गलत करे। कुछ ना माई। तोसी का परी बाटे, हम भगा के लेके आओ, चाहे जौन कह के लेके आई होई। अरे बड़ी अच्छी यार। अरे अच्छी बात, चाहे जौन होए, अच्छी तो लगे भगा के लेके आई यही। आज भगा के लेके आई, आ गया हमरे दुआरे तू। उसना लिया कर, क्यों ना देखात रहा? रोज आवत रहे यार, तू देख। भाग गया, भाग गया, भाग गया, भाग गया, जा, भाग। पूरे गाँव में हल्ला मचाए। अरे जा मचाए दे, जा, जा। देख लहा बेटवा। का देख ले, ये सारे लफुआ है गाँव में। मार करतूत। जब मियाँ बीबी राजी का करी काजी। अरे तू ममियऊ। ओ देखा हो, जवन पानी पाथर पड़ा के मारेस पूरा गेहुआ नाश कइ देहेस। इतना बड़ा बड़ा पाथर कभौ ना देखे रहे, हे भगवान। आ कवन हमार गजवा नोच के लइ जात रे? देखी ससुर एक चाप देत निपुर जाए। का काका? तो तोहार बंटी के मेहरारू भगाए के पता न केकर लइके आई है। पगलान है का यार तू? अरे काका, चल के घरे देखा, दुनू जने चपापा बाप हो। पुलिस आए ना, ममरखी दुनू जने कट जाए। यार, मारेस हमार पूरा इज्जतिये ले लेस। गाँव देश में हमार इतना इज्जत मान मर्यादा बा। तो सबे केहू के मेहरारू बिटिया भगा के लिया कहू। चल तही देखे उनका ससुर का, आज उनका मार के हाथ गोड़ तोड़ देब अगर बात सही होए तो। चल तही। भाई, अरे, एक अलग घर तुरंत बेटा। अरे हे सारे, ई के है रे? पतोहू है। बाबू, हमार मेहरारू तोहार पतोहू है। के है रे? ए, बाबू, धर, तू धर। पतोहू है तोहार। हट। अरे हे सारे, बिना हमसे पूछे पाछे काहे लिया आते ये का? ज्यादा तीन पाँच जिन करा, जाना कि नहीं? जब बियाह ना करत, लग भाग गया है। तो अपने मन चल बे सारे, पूरे गाँव देश हँसी हँसारत करावत है रे। का हँसी हँसारत? हमारा जवान चरचरात रहे, लग भाग गया, जा। ऐसा अरे चला जाए, बेटवा है, पतोह लिया आई बाटे। हाँ, भाई। ये देख, मोहन भोर से बेटवा है, पतोह लिया आई बाटे। तो काका, पूरे गाँव देश हँसी हँसारत कराबू? चल वही जवाब सब ठीक हो जाए कुछ दिन में। हाँ, तो जब 10 दिन बोले, वरना बोले बाबू। तो हम अपने मन करबे, एक जल्दी भगाओ ना, धके के लठिए हुर दे। भगा, जल्दी, जल्दी निकल। ओ ना जाए घर पे। ए बुढ़ऊ, ज्यादा जिन बोल ना, तिसे मोनन देख पूरी देव तोहरे जानक न्याय बड़ाई है। भगा, निकल, निकल। अगर ऐसे जाने तोहर बाप है ना, तो हम तोहरे कियाँ उबइन करी। ना, बाप ना है हमारे, हमारे पिता है, बाप ना है। पिता है, बड़ाई। अरे सारे, क्या बाबू? तोहर ऐसे करबे? का करता है, का? ऐसे करा जाना, हमें घेऊ वाला कमरा दे दे, हम तो दोनों परानी रह ले। चल। ए सारे, निकल, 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 निकल सारे। कौन निकल गया? ये तो पता हुए हैं, रहाई दे। हाँ, माई समझाता है, समझा उनका। बहुत ज्यादा ये था, कैसे हो? अक्सर तो निकल, निकल यहाँ से। अरे, इनमें हमारा हिस्सा बात है, जाना ही नहीं है, हाँ, हिस्सा, ससुर तो है, हिस्सा दे। हाँ। हिस्सा चाहे हमारा और का। ए काका, ए काका। वहाँ 10-15 मिले आवत हैं, तोहार नाम पूछत हैं, पूरे परिवार आज छपा पाए। समझाते हैं हमका। ऐसे का? ए बाबू, अब का होई? अरे ससुरवा, तो एक जितनी जल्दी हो सके लिया, भाग ना, चल। छपा के हम हूँ। मैं तो चल रहा। ना जा बेटो। अच्छा, तो भाग, चल, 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 चल। जल्दी चल, चल। तो का, तोहन कुल करावत यहाँ घरे में। जब कुल बेटा तोहन करावत है तो भागे न लेके। कुल करावत गोबर यहाँ खानू। अरे, आ गया। अरे, जल्दी चला, गोड़ो हम जात बांध ले, का कहूँ रे, बाप रे। राम। बस। अरे मोरी माई, तनी गोड़ा मीत दा। का गोड़वा मीत दे, हमार खुदे पिरात बाटे। तनी मीत दे, तनी के। अब कौन जुआर लगाई, अरे राम हो। अरे राम हो। हे, हे, जौन मौसी भगवान हम से के, रुक, उनके लगे फोन लगावत ही। कहिया कुछ जुआर बताउबे कराई हो। हम न भागब, कबहु न भागब, केहू के साथे न भागब। निर्गत होइ गई हमार त। हाँ मौसिया, अरे जौन लड़की भगवार है हमरे सथवा, अरे ओकरे घरा के पूरा आदमियवन हमार घरा घेरे हन। हाँ, ऐसे करता कौनो जुआड़ बताउता, आज तोहरे खिन दू चार 10 दिन रह लेइत। हाँ, का कहा? अरे मौसिया सारे, ई का हमरे बाप के साढ़ू हा तू, तोहार छोड़ देत ही। अगर हमार साढ़ू होता तो तोहार दे जाना ही नाहीं। आज हमार दिन गिर गया, तोहूँ छोड़ देता हमका। कौनो बात ना, तू चापा करे रे, मिला अकेले में तू। धोखा दे देने उ। हमार गोड़वा मीत दे। तक गोड़वा मीत दे, गोड़वा मीत दे। हमार नाई पिया गोड़वा मीत दे तोहार। आ जाई भगवान, हमरे कुछ समझ में नाई आवा। का बताए, ऐसे कराए, एक दो दिन रुका, ऐसे कहूँ व्यवस्था होए तो होए, न तू भाई अपने घरे चली जाऊ, हम अपने घरे चला जाबे। यही खातिर भगाए नदीगाड़ू तू। अरे हम तोका भगाए है, और तू भगतू तो का हम तोका भगाइत? अरे नदीगाड़ू, तू न भगाउत त हम तोहरे साथे भागे बरे उठा पाई। अरे का हम तोहर कोरा में भगाए, जबरदस्ती भगाए का तोहका हम? वो लड़का नदीगाड़ ने कहो था कोथेन, जब बतलात रहे कहीं हे उ देब, हो उ देब, हे ई करब तोहरे लिए, हो उ करब, कुछ नहीं करते, कुल एक लत खो रही हैं दहिनातिन। अब कहाँ जाई भगवान? कहाँ बताई अब बात करा तू ऐसे? तनी गोड़वा मीत दा। अरे तोहार गोड़वा मीत, मैं गोड़वा तो तोड़ दे, दिमाग सर का वहाँ। चला, दिमाग चाटता हूँ। अगर भगतू ना, काम से जबरदस्ती तोहे भगाई थे। अब हम कभौ न भागब अपने नैहर में, चाहे वैसे परी रहब बिना बियाहन। हाँ। अब कभौ न भागी, कान पकड़त ही। 2-3 दिन होई भूखा रहे, हमरा भूख लाग बा। चला आवा, पहले खाना।